सही बताई थे भैया, जिए से फायदा ज्यादा मरे में है। ई हम नाई कहित हई, कौनो कायदे का एलआईसी एजेंट अगर तुहें मिली तो ऊ तुहें जरूर बताई। तो भैया तोहरहू लोग के लागी कि हाँ, कलुआ सही कहत रहा। हाँ, तो एक बात और भैया, जीते जी तो तोहसे केउ नाई डराई, लेकिन मरे के बाद अगर हू से कह दिहो ना, तो उनके सात पुश्त तुमसे डराई, भगवान कसम। तो देखो, जीते जी तो हम कुछ नाई कह पाएन, लेकिन मरे के बाद देखो हम क्या क्या करता हूँ। क्यों भैया, कहो ना कि कलुआ गलत कर रहा है। हियाँ जो दूसरे के बड़ा बड़ा ज्ञान दियत है ना, वह कितना कितना बड़ा कांड कर डारे हैं, ई खाली कलुआ जानत है और केउ नाई जानत है ये भैया। और हम्मे तो खाली भैया छींक आई जाए तो पड़ोसी का पूरा मोहल्ला जान जात है। अब हमार ताकत देखो। अब देखो मैं क्या क्या खेल खेलता हूँ। जिंदा पे तो कम, जिंदा पे तो कम, अब मरे के बाद देखो हम क्या क्या खेल खेलता हूँ। अब ज्यादा सताएंगे औरतों को, क्योंकि ये ज्यादा खुराफात होती हैं। और हम तो भैया वनही के देखाए परब जे सच्ची मोहब्बत करत होई। बाकी तो दोगलन के अँखिया में मोतियाबिंद होई जाई। बाकी तो वो केउ हमें देखी नाहीं पइहैं, चाहे दिन होए चाहे रात। और मेहररुअन का तो हम जीना हराम कइ देबै। और कहबो सब जने काहे, तो रिचार्ज करी हम भैया, और बिजी रहिहैं दूसरे के साथे। अब बताओ, गैस भराई हम और चाय पियावें केहू दूसरे के, खर्चा करी हम और तारीफ करें केहू दूसरे के। अपना चलाई टुटहा मोबाइल और वह चलावे आईफोन, सेटिंग करे केहू दूसरे से। मर्द लोग जीवन भर तपस्या करत हैं और मेहनत करत हैं कि अपने जिंदगी के गाड़ी कैसे चलाई। और भैया मेहरारून के जौन है, पड़ोसी के साड़ी मारी डारत है। और गुद्दी के पतोह वीडियो बनावत ही, झींगुर के पतोह टोनही ही, राम लखन के पतोह चरित्रहीन ही, और कलुआ बेईमान है। ए भैया, बेईमान सभे है, बस खाली केहू केहू के मौका मिल जात है और केहू केहू के नाही। केहू होशियार है, जे कौनो मेरवा के चार पैसा कमाई लेत है, ते है बेईमान। और जे एकदम गदहा है, केहू कुछ नाई उखाड़ सफार पावत है, ते है एकदम शरीफ। देखो भैया, बुरा ना मानो, सभे नीक है और सभे बेकार। हाँ भैया, नीक ओतने ही घरे हैं जेका नाई मौका मिला है। नाई तो भगवान कसम ऐसन ऐसन आदमी है कि देखन में तो सीधा लागे और घाव करें गंभीर। और मनई तो ठीक है, कम से कम जूता लात खाए के अपने घर ही तो परा रहत हैं। ए भवानी लोग, भवानी लोग तो सीधे नीला ड्रम और सीमेंट के व्यवस्था कइ देत ही। ये जब सास बनत ही तो इन्हें बहू नाई नीक मिलती, और जब बहू मिलत ही तो सास नाई नीक मिलती, और जब देवरान बनत ही तो इन्हें जेठान नाई नीक मिलती, और जब जेठान बनत ही तो इन्हें देवरान नाई ठीक मिलती, और जब ननद मिलत ही तो ये भौजाई नाई ठीक मिलती, और जब भौजाई मिलत ही तो इन्हें ननद नाई ठीक मिलती। अब ये सब जब एक दूसरे के कुछ नाई कह पौती तो आपन जौन भड़ास है भैया, अपने पति देव के ऊपर, मनसा के ऊपर उतारत ही। तब कहिहैं, हम्मे हमार मनसवा नाई ठीक मिला है। अरे पहिले अपना तो नीक बन लियो, सामने वाले के बाद में बुरा साबित किहो। पहिले अपने गिरेबान में झांकि के देखो। हजारन साड़ी पलटवावत हियो, तो जाए के एक ठू अपने मनपसंद के साड़ी पसंद करत हियो। और तौने कहबू मनसवा के कि ठीक नाई मिला, मने तुहसे गलती कैसे होई गए? कहिहैं इतना होशियार होशियार लड़के रहिन, लेकिन हम तुहका चुनेन। तो भैया यह कहिहैं, अरे होशियार रहिन महारानी, तबे तो बगल होई गएन। ई जवन बेवकूफ रहिन, उ फंस गए महारानी तोहरे माया जाल में। अब देखो कल्लू काव करत हैं, ई जवन दिन भर तोहरे लोग एक दूसरे के कान में मंतर करत हियो ना, कल्लू एकर लाइव टेलीकास्ट कइ दीहैं। अरे सैया मिलल मोर हल्का भगवान कसम, सैया मिलल मोर हल्का भगवान कसम। अरे चाटै चटनी औ गलका भगवान कसम, चाटै चटनी औ गलका भगवान कसम, सैया मिलल मोर हल्का भगवान हो भइया? देख लियो, चार दिन मरे नाई भा है हम्मे, और गाना देखत हो। ए जुल्फहा। कौन है रे, कौन है रे दहिजरा क पूत, कौन हुए? कौन है रे दहिजरा क पूत, सामने आओ। सामनवे तो है, अब कौन मेर सामने आई? देखो, गुस्सा ना लगवाओ हमरे, कहाँ सामने है क्यों हमरे? हाँ भइया, लेकिन हम तो आत्मा होई, हम इन्हें कहाँ से देखाए परब? अरे ललका काकी, हम कल्लू होई। अरे कल्लू भइया, अरे कल्लू भइया, तू हो तो काहे नाहीं सामने आउत हो? अरे ललका काकी, हम समनवे तो खड़ा हई। अरे भइया, तो हम्मे तू देखाए काहे नाहीं परते हो? अरे तब हम तुहे तब्बो नाहीं देखाए परत रहेन, और अब्बो नाहीं। अरे नाहीं कल्लू भइया, हम बहुत सिफारिश करे रहेन कि भइया कुआं में ना कूदो। वतने सिफारिश तू हमरे मम्मी के करे होतिउ तो आज हम जिंदा होइत। मने हम नौजवान हट्टा कट्ठा सेखुआ के बोटा यस तुहे न देखाए नाहीं परत रहेन। हमरे मम्मी से कहि दिहे होती लूर लंगड़ करिया वरिया कौनो से लड़की से हमार बियाह कइ दिहे होतिन। कहे रहेन कलुआ, लेकिन तोर मम्मी कहीं पहिले घर बनवाई दीदी। घर तो सभे कहत है, आपन घर समझो, आपन घर समझो, केहू घरे रहि लिया जाते। ऊ खाली कहे बदे रहि जात है कल्लू, केहू घरे चार दिन रहि के देखो। जवन जवन बोली बोलिहैं, जवन जवन ट्यून बोलिहैं, काने दाई धुआं निकल जाई। हाँ, तो अब उनके लोग संभर जाए, अब हमरे गलती के देखो इस्तेमाल। अरे कलुआ, ना हम्मे उछाल रे, ना उछाल ऊपरा। अरे भइया, गिर परब, हाथ गोड़ टूट जाई कल्लू। अरे अब तू ऐसे हवा में उड़बू। अरे भइया, अब तो हमरे के कहूँ आवे जाए के जरूरते नहीं पड़ी, जब जरूरत पड़ी तो कल्लू गोहराए कह दे, उड़ाए दे भइया। यहाँ कॉमेडी चल रहा है का? अरे कलुआ, तै जियतो परेशान करत रहे, यहाँ मरतो पे करत है। अरे तोहरे लोग कम परेशान किहे हो हम्मे? अरे ऊ तो परेशान दखिनहा करत रही, हमही मिनहा करत रहन। वह तो कहे दीदी एका घर से निकाल देई का? हमही कहत रहन रहइ दे, असमन जानो कुत्ता पाले ही, एक रोटी सबेरे एक रोटी संझा के दिया करे। ओ देखो, हम्मे कुकुर कहत हिउ काकी? अरे भइया, कुकुर ना कहत हम तुहें, तो तहार मम्मी घर से भगाई देती तुहका। तुहूँ दर दर के ठोकर खाते हो। ललका, ए ललका। वह देख तोर मम्मी आवत ही भइया। अरे मोर मम्मी, भागे जो हम्मे यहाँ से। आए, लेकिन हम तो आत्मा होई, हम तो उन्हें देखाई नाहीं परबे, तो हम काहे भागी? हम्मे यहाँ से निकल दे पल्ले में, हाँ।